दुपहरिया एकदम गनकत है, का बताई। चली, जौन हमरे पट्टीदारिन के मकइया बोई बा, घास छोले के बहाना चली तोड़ ले आई। राती कई आराम से भूज के बैठ के खाबे। चली देखी केहू बा तो ना, दुपहरिया गनकत है, वैसे केहू होए तो ना, चली तोड़िन ले आई। चलतई का कहत ही ढेर के घास ओस छोल ले आई, और का का जौन खूब बढ़िया दूध दिए, का डेयरी ओरी पे लगाई दे आई, और जहाँ बड़ी बड़ी घास या वहीं छोल ले आई। का कहत हिन, और जौन हटे, और दूध जइया झोर के दूध दिए, यही बड़ी बड़ी घास या छोल ले आई। खेतवा में तो पहुँच गए, लावा ही घसिया देखात है, नीक नीक ही छोल ली। घास तो एक बहाना आटे और का, हियाँ हम घास छोले थोड़ी आए, तो घसिया एक ही बहाना आटे और का। घसिया तनी सुनी छोल ली, तो जाई अपने पट्टीदारिन के मकइयो तोड़ ली। राती कहीं भूज के खाब बढ़िया आराम से, नींबू नमक मिलाई के लगाई के, का स्वाद रहत है नींबू उम्बू लगाई दे तो। का करी, अब बर्दाश्त ना होता, अब घास ओस ना छोलब। पहिले एक आध दू ठी चली मकाई देखी, कोनो पाक ओक यहाँ कि नाय। दाना ही नाय परा बा कौनो में। एक्को दनवा काहे बिना नाय परा बा? इहे सही लागत है। दनवा परा तो बाटे, इहे का तोड़ ली। जाई देखी का कहत हिन, गुखौआ सियार उआर त नाय बा, बाटे खरर खरर होत बा मकइया में। लो जल्दी से चोरवा के रख ली। का करती है हो? आय, का करती है तू? का बरे, का घास छोलत है कि मकाई ढूंढत है तू? अरे चाची, का वो घास छोले यार? नहीं तो घास जिन छोला है मना, का मकइयो तोड़त है, घसियो छोलत है तू? मकाई ना तोड़े ही चाची। नहीं तोड़े हो तू मकाई, जब मकाई खेतन खुरुर खुरुर होत रहने, का हुआ खुरुर खुरुर होत रहने, बता। अरे घास छोलत रही, हमार चुड़िया का वजिया सुनात रही। चुड़िया का वजिया तो मकइया के बहेरवा छोल लेवा करा, का मकइया में छोलत है, बतावा तू। मकइया में हरियर हरियर। नहीं तो मकाई तोड़त रहू, का मकाई पेड़ हिलत रहने। अरे चाची, मकाई ना तोड़त रहे। अब चलता ही देखा हम तोरे अगर झउआ मगर अरे चाची, ना, ना। नहीं, तू बतावा, हमार इतनी बड़ी मकाई तोड़ ली हूँ, राम कुमार जी, तू इतने ससुरे में इतना तेज गया तो नैहर में तो और कूदत रही होबू। अरे चाची, ऐसी बात ना, हम घास छोले। ना, घास छोड़ के तोरे झउआ में धइ देसी, पहले बतावा तू। अब भाई हम चार जने बोलाए के ले आई तो तोहका कहिए कि हमका कहिए, बतावा। हाथ भरे घूंघट का लेबू आवा या खेत में चोरी करे? काहे बरे चोरी करती है, बतावा तू? चोरी करे ना यार, चाची यार, हम घास छोले तो हमार मन कर रहन मकई खाए का, तो हम कह लावे खी तोड़ ली। तू मांग ले, तू का कहती तो हम तोहका तोड़ के दे न देता। तू अपने मन के तोड़ का जनी, एक ठी तोड़ू कि 10 ठी तोड़ू, काहे बरे तोड़ू, बतावा तू? अरे चाची, माँ खाए के मन रहन तो हम तोड़ ली। 100 रुपया किलो हम बिया ले आए मक्का का प्रतापगढ़ से। अरे तो का करी बिया ले, जब तोड़ू, तो करो सीना जोरो करबू तू? हाँ, करब भैया। कैसे करबू? कैसे अपने भतार के कह दे बोल लिया। का बरे ना बोलता ता भतार, बतावा। हमार बुढ़वा तो गोड़ ओढ़ के बोए बा। हाँ, तो बोए हैं तो अपन बचाए रहा है। तो का बरे जेकर मर्जी करे तो यही ले जाए अपन। एक तरफ गिरा के दर में देबा। तोड़ा भैया, खाए वाली चीज या काहे? तोड़ खाबे। का खाबू? काहे बरे तोड़बू? काहे बरे? चला तोड़। खाए भी ना तोड़। चला तोड़। खाए भी ना तोड़। चला अब आज तोड़। एक तोड़ ली नहीं, हाँ, आज तोड़ ले ना। रहे हो तो बताए तो भाई, ऐसे दर मस के मारब ना तो सही हो जाबू फिर। हाँ, जा भाई, हम खुद जा। हाँ, तोड़ ले, आ तो काहे बरे तोड़ो? तोड़ब, का तोड़ू? आओ तोड़ू, देखी, आओ तोड़, देखी, तू देखी, तो हमरा देख ली। हमरा तो देखू तोड़ के तू, हाँ, देखू बुढ़ऊ, तोड़ के। बुढ़ऊ की धई के कचर दे, मसल दे धई हाँ, तो के। बुढ़ऊ मसल दे, तो हम तोहका मसल देबै कस के। देखी के रोकत है। हाँ, रोकब न का? जाना, झगड़ू के मेहरारू आई रही, 8-10 ठी मकाई तोड़िनी, आ पूरा खाउन के बहाई दीन, आ रोके पसीना जोरू करते हमसे लपटियौजो कैले रही। का कहत है? हिम्मत होई के? हाँ, हिम्मत हमसे, हाँ, लपटियाए गए रही कि केहू पता नहीं। हाँ, बिल्कुल लपटियाए गए रही। हाँ, बुढ़ापा जान के लपटियाए गए रही। हाँ, और वो 8-10 ठी मकाई तोड़े रही, एक ठी देखाई नहीं हमका बस सिर्फ। अरे राम हो। हाँ, जाके उनका ओरहन दई आवा, समझे नहीं? जोताई हम दिन। हाँ, वह हम कहत रहे। सींचे हम। हाँ। गोड़े हम, सेक के तरी तैयार करे, तो झगड़ू के मेहरारू इतना। आओ का, 8-10 ठी तोड़े रही, जाके उनका ओरहन दे आवा, नहीं तो का दिन का हो जाए खूना खच्चड़। चलो ठीक है, खून खच्चड़ जी करा, अब भाई जाते ही उनका समझाई देते हैं। हाँ, जाके ओरहन दे आवा, ठीक है, ना तो उनका जो, हाँ ना, एकदम गोलैया से ना मारा ढलकी जाई है। हाँ, तो जाके ओरहन दे आवा झगड़ू से। चल ठीक है, हाँ, जा दे आवा। जो मार के हुई रहू, हाँ, ठीक है, जा, हम यही, यही। ठीक है। हाँ, जा। ले मक्को छीले जाई, हम आग ओग जलाई दी तब तक के भूंजे भी ना। एक बात बतावा, ई मक्कुआ के लाए रहन? एक हमरे भैया लेके आ रहे हैं। एक्के ठी? नहीं, और घर में रखी है ना। अच्छा, तू ना छील पाऊ का? नहीं, हम कहे तू छील देबे, हम चलते आग जलाई दी थी। लेकिन एक बात बताई, मक्का एक नंबर है। का सो झगरू? का बा? ई कहाँ मकाई न तू छीलत हा? ई मकइया, अरे, हमरे ससुरारी से हमार सार लेके। ससुरारी नहीं, मारब ना त कनबो तो हवे लाल हो जाए। एकर मेहरारू समझाइ लिहा। का समझाइ ली? हम खेते में मकाई बोए, ए जरा घास छोड़ा है। और जो घास छोड़ा, हमार मकाई तोड़ दे, मकाई हमूर दे। हम मानबे नहीं करब। मारब भाई, इनका को लगे तो ढंग से। हमार सार मकाई लेके आए रात। अब भाई पूछा थी। के लाया रहन मकाई? भैया लेके आ रहे हैं ना। वाह। भैया ले आए? हाँ। तो ठीक है, भैया लेके आ रहे हैं ना। हाँ। अब ओरहन लेबे कि ना लेबे का? अरे जब हमार सार ले आए, ते ओरहन वाली कहाँ से बात आई है? ठीक है, आज के बाद हम तो चला जाता ही। बिल्कुल। जा ले, मकाई हमरे में तोरे है, नहीं सबक सीख जाइए, जा ले। सबूत है तोरे के? सबूत? हाँ। दिखाओ तो का सबूत? हम जात ही। जा। मनसेधू तोका सबूत दिखा देब। बिल्कुल दिखाई दे। जैसे अपना हाथ सब चोरी करत है, वैसे हम सोचत है। इन सबको फर्जी चिल्लात है, काको ऐसे देखा, जब ससुरारी से आया है मकाई, तो हम चिल्लात हैं। उहे बात ना के बतावे अब। ले का जा भूजा, तई नमक मिर्चा लगाए दो, ठीक है? नमक और नींबू लगावा जात, मरचा ना लगावा जाता है। अच्छा, एक बात बतावा। कतौ काका सही सही नाय कहत रहन? नाही, सही सही नाय कहत रहन है। हम सही सही बताओ तो मेरे भैया लेके आ रहे हैं। जा। कहा कहीं घर आया है, तो कौन रहनमा देहा? इतना नुकसान होई कि वह मकइया कइया तोड़ ली तो का कहेन? अरे, उ तो कहा थे जो लड़की रही ना, हाँ। सोझे गंगा पौड़ के त्रिवेणी में का। कहे, "अरे, हम अपने भैया लेके आ रहे हैं, ये लेके आ रहे हैं।" और उ झगड़ुआ, वो मेहरारू बात मान ले एकदम जान। कहे नहीं कि हमरे बुढ़ीवा देखी से लटिया सब कहे, उ वाला भैया है, मेहरारू जो काटे वो काम मानता है उ। तो चलो, फिर एक आध दिन उनका हम पकड़ के दिखाएंगे। हाँ। तू ऐसा करा, देखा, केशवा सोवत हुए। ठीक है। अब केशवा लिया के आवा, अपने जानते हैं, और नातिक लिया के साथे जा, और मकाई अगर पा जाऊ ना, तो उनका इतना मारू, इतना मारू ना, वो भटके बगल रगड़े रगड़े चले, तब उनका झगड़ू को मालूम होए, हमारे मेहरारू जो मकाई तोड़े जात ना, ना तो कल पकड़ के दिखाया आपका। तो ठीक है, आपकी पकड़ के दिखा दिया। आज आप केशवा लिया जाओ। हाँ, ठीक है। का बताई, दुपहरिया एकदम गनकत है। आ काका आ रहन, ओरहन दई के गइन, अब बदनाम कइन देहन। अब जाते इनके पूरा खेते के मकाई तोड़ ले अउबे। कैसे आएन हमरे घरे ओरहन दे हो? आ एक जने हमरे जौन उनका जौन का वो तौन मनबे करिए, हमरे कहे में चलबे करत हन। आज इनके एको मकाई बचे ना, जौन ओरहन दई के गा हमरे घरे ना। जाने नाती। हाँ। और तू एक कोने हियाँ तू बैठ जा, हाँ। और हम हुआँ हम बैठ जाई बेटवा, और सारी मकइया जब एकदम तोड़ डावत यहाँ। ठीक। हाँ, और का जनी कहाँ चोट्टी ना आवत यहाँ। और एक कहती तू बैठा, एक कहती हम बैठी, तो ताड़त रही, और वहीं तो ही गिराए के मारे खोए। आ रहन हमरे घरे ओरहन दे हो बुढ़ऊ, आज एको मकाई बचे ना। कैसे तू मकइया तोड़बू? बड़ी आई है तो कैसे तोड़बू मकई? बतावा कैसे तोड़बू? हाँ, हमार लड़का बोए, हमार आदमी बोए, बुढ़वा बोए, मकई तोड़े बैठी है तू। अरे तू हाँ, मारत तोड़बू बे? ओ, तो ना लड़का जान के ओके लपटियात या बड़ी बनी है तू। हाँ, मकई तोड़बू बे? तोरा, तोरा हाँ, बूढ़ा भैया, बूढ़ा। चला, तोरा, चला, तोरा, बूढ़ा, बुढ़िया जान के बूढ़ा। बहुत आई है तू, लपटिया करत है। तू जवान ही है, बड़ी आई है तू। हम जवान ही जान के बड़ी आई है, करत रहे, बोलत रहे कि कहे, बहुत, बहुत, बहुत तू करी है। चला तोरा मकाई, चला तोरा, तोरा, ऐसे तो हम इनका जब बताओ हम। अरे चाची, छोड़ द्या। कहाँ छोड़ दे? काहे छोड़ दे? मकाई सारी तोड़ के धइ दे, पहले देख। अच्छा, आज पकड़ी जाऊ, बहुत बार बंद रे, भैया लाई जा रहे हैं। आ, खूब भैया, भैया ना, रुका भाई बताए। ए झगरुआ। बहुत पता झगरुआ। मत रही ना एकदम। ए झगरुआ। कहाँ बा, कहाँ बा? कीड़ा कहाँ बा? कीड़ा, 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 एक मकाई तोड़त रहे, अपने नानी के सुन लिया। हाँ, हाँ, सारे मकाई तोड़ के धाई दे। कूलर चलाए, सोवत रहे, काका चिल्ला ना, झगड़ू, झगड़ू। हम सोचे, कहाँ बा कीड़ा, कहाँ बा कीड़ा, चली पीटी ओका। पहले देख, पकड़ी गई ना, जीभ इतनी बड़ी निकल रही। मकाई के लालच में आज काट रहे हैं। ये लाती बुढ़िया दोनों काट देहन। सही हो गइल। मकाई तोड़े आ रहो तू? हाँ। पहले हमरे तरफ। हाँ। बहुत बड़ा रे। ए, काका, दू ठी और मारा। दू ठी? दू ठी और मारा। ये करे बने लड़का इतना ना, नेहरू छोड़े आई, पहले बता। पहले हमसे झूठ बोले, काकी जान दिया, का कहे जान दिया हाँ। कि हमरे भैया ले आए हैं मकाई। नहीं, हम कहत है कि देखा, इनसे पहचान, अपने दुल्हन से पूछा, सारी मकाई, बीसन मकाई तोड़ के एकदम हिम राउंद दे आए। घास तोड़ ले यार। लेकिन एक चीज झूठ बोले से, जब बियाह करावत हन तो पंडित वचन देत हन, चाहे चोरी करू, चाहे जौन करू, बताऊ, ई नहीं बताएस ना। ए मीना, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। राजा। अब घर में बताएस ना। सिखाई दे, जब चीज नहीं है तो। बहुत पाई गई, बढ़िया। हम पिटावा फिर तरह ही औरत और जो छक्का होती ना, उनके ऊपर हाथ ना उठाए कबो। लेकिन इन बहुत डाइन औरत यह बताए ना का। अब एका समझाइ लिहा और घरे में बंद करके रख्या, और नाहीं तो आपकी जीभ काट लेंगे। हमारा देखा नाती है ना, खुरपा, बुढ़िया आज जीभ इसे काट लेंगे। रुको। चल घरे, घरे चल। घर जा। घरे चल। आज तुम्हारा रावण बाबा घरे चल। देखा तो का कर रहे हैं। घरे चल। काका, आज के बाद तो हम मकाई तोड़े आई है, तो हम इनका गोड़ काट डाऊ। ठीक है, जाओ, जाइए। आओ, यहाँ आओ। करे, एक बात बताओ। का भवा अब? मकइया तोरे हमका ना लिया चल पाए? हमार ना खाए के जीव कहत मकई उकई। अरे, हम कहे तोका तोड़ के ले आई, दे देबे, खाई लेबे। तोका हम जान के ना मार दे, मारे के एक्टिंग करू हुक ना। हाँ, करे है। एक बारी लेकिन सही सही मार दे, हाँ, हाँ। चला जाए तो कौनो बात ना है ना, ऊपर से आधा मिलत रही हफ्ता में एक बार। चला खाना बनाओ, खाना खावा जाए। चला। एमा देखी का बा। बीड़ी कहाँ से है रे बीड़ी? हम का जाने, तुहिन पियत होब्या। मूड़े खकिया है, बीड़ी पियत, बीड़ी पियत है का? तुहिन हियाँ सोवत है, तुहिन जाना, हम ना जानी तो। का का खोए? आयरन से बुलावे ना। बीड़ी ना दे, चला, पियब हफ्ता में एक ठे।